कौन गर्मी पड़ती बा बाबू? नौतपा। नौतपा गर्मी। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन कमेंट में जरूर बताइहैं। आशा करते सब बहुत अच्छा होइहैं। दीदी हरे हमरे प्यारी, भाभी हरे, सब जनी गर्मी से बच के रहिहैं, काहे का गर्मी बहुत ज़्यादा पड़ते बा। ई जौन नौतपन या नौतपा का बोलत हैं, जौन बोलत होइहैं, गर्मी बहुत ज़्यादा बाटे, हद से ज़्यादा गर्मी बा। तो आप सब बिना काम के फालतू बाहर ना जइहैं। अगर हाँ बहुत ज़्यादा ज़रूरी बा तो साथ में एक ठे बॉटल पानी के लइके तबे निकलिहैं, नाहीं तो गर्मी में तबीयत खराब होइ जाए ना, बहुत दिक्कत पड़ जाए। तो मगर आप सब सोचत होइहैं हमका सबका मना करत बाटेन तो अपने तो बाहर निकल के वीडियो शूट करत हैं। तो भैया हम आप सबका बताइ दी, अगर हम बाहर निकल के वीडियो न शूट करब तो आप सबके लगे तक कैसे हम पहुँचे? तो यही बिना आप सबका मनोरंजन न मिल पाए, तो यही बिना हम सब बाहर निकल के वीडियो शूट करीत है। तो अबहीं टाइम में तो बाहर बहुत ज़्यादा ना जावा जाता है, कि उस टाइम में शाम और सुबह में ज़्यादा बना वीडियो शूट होत है। मगर कोनो कोनो सीन होइ जात जौन दुपहरिया में रहत तो बाहर निकलन के पड़त है। तो अगर ई बिना हम सब निकल के वीडियो शूट करीत बाहर। तो आप सब देखत ही हमरे हियाँ चरी खेत या, ई कौन चरी या, आप सब बता सकत हैं? तो हम आप सबको बतावत है, ई बारहमासी चरी या, एक दाईं एका काट के लगावा गा रहा, तब से ही हमेशा अइसन रहत है। जितनी काटी जाए उतनी बाढ़त रहे, जितनी काटी जाए उतनी बाढ़त रहे। एमन मतलब अइसन चरी या कि एमन से खाद पाँस और ई सब सिंचाई दे देना तो ये ऑटोमेटिक हमेशा होत रहत है। तो या हमरे पापा एका पता नहीं कहाँ से लाइके लगाएन है। और या हम यहाँ पिछवारे के सीन या घरे के पीछे के, ये नींबू बा, यहाँ उपरी रखी बा। और आप सबका आज वीडियो मिले देखे ब्लॉग में, कॉमेडी बनावे, आप सबका दिखाउबे हम। हम सब उमन ब्लॉगो रहे, थोड़ बहुत कॉमेडी रहे, ये सब आप सबका ब्लॉग में हमरे देखे के मिले। इधर इतना उर्द बोआ बा हियाँ सुबह तक। भैया, उर्द के दाल केका केका पसंद बा और के के खात है उर्द के दाल? हमका तो भाई ना पसंद बा उर्द के दाल, जेका चिउँटी के दाल बोलत हैं, उर्द और मटर के दाल बनत है, तो हम ओका चिउँटी बोलित है। तो आज के के एकर दाल खात है, उ कमेंट में जरूर बताएं। हम तो अरहर के दाल खाइत है बस। तो आप सबका केकर दाल अच्छी लागत है, एका कमेंट में जरूर बताइए। हम कहते गुन्नू पापा। का बा? गर्मी बहुत ज्यादा पड़ती बा। हाँ, गर्मी तो ज्यादा पड़ती बाटे, लेकिन तू तो घर में रहा, तोहरे कहाँ से गर्मी लागत है? तो का घर में एसी लाग बा का, जौन गर्मी ना लागे? घर में एसी ना लागी बाटे, लेकिन छहरे तो रहत हू, अटक के तो हम मरता ही खेते में। बहुत छहरे रहत है, कितना तपत घरे का तू ना जानते हैं। नहीं, हम जनबे ना करी। हम कहते जैसे गर्मी बहुत ज्यादा बा, एक एसी लाई दे। हैं? अच्छा, एसी ना सही, पंखा लाई दे। हैं? पंखा ना, एक बेना लाई दे। हैं? आया संझा खाना ले आ, तो हम के हैं? बहुत ज्यादा दिमाग ना लगावा, समझो कि नहीं? केतक दिमाग लगाओ, तो ई बात तो सही कहत है, ये गर्मी ना पड़ती बे इतना। हाँ, गर्मी पड़ती है तो एसी एक पैसवा बाटे। हम कहते कमाए ले 2-4 दिन ना। हाँ, कमाए ले, बताए बैठी बाटू तू। हमरे तो गर्मी लागत ना है, हम आदमी तो वही ना है, वही घर में ओलियान बैठी रहा बस। अरे आदमी है मगर तोरे इतनी गर्मी ना लागत, हम जानी थे तो का। मतलब हमरे गर्मी ना लागत। हाँ, तोरे कहाँ से गर्मी लगे बतावा? सूखा नेनुआ बाटे, तोरे गर्मी लागे का तो? ज्यादा बोलू ना, ना हंसिया से उतार लेब निकुरवा, वहीं बताइ देत ही। तो का हमार नुकुरे शरीरे देखाए ठीक बा, जौन कहते ओकर को काम करबे ना, कबो एका ना कबो ला ठंडा उंडा मंगा दी पी ले गर्मी में। आ, बड़ी ठंडा अस मुँह लेहे बाटू, ठंडा पिए बिना ठंडा अस मुँह चाही, समझू कि नहीं? का हमार मुँह ना खराब बा का, जौन हमरे मुँह ना कमेंट हमेशा करत रहत है तू? कौन सही ना है? ज्यादा ना तू बोला ना कर, ठीक बा? खानवा बना कि नहीं? गैस खतम होइ गया बा, खाना नहीं बना बा। अरे गैस खतम होइ गया है, चूल्हा बनाई ले। पागल बाटा का? चूल्हा पे केउ खाना बनाए गर्मी में? अच्छा, मतलब गर्मी पड़त है, चूल्हा पे खाना ही ना बने, आय? नाही, चूल्हा पे खाना ना पड़े, गर्मी बहुत ज्यादा पड़त बा, ठीक बा? शरीर हमार एकदम कोमल बा। अरे बहुत ही कोमल ही बाटे तू, आया बतावा, जा खाना बनाओ, चुम्मा रे, बता देत ही। खाना तो चूल्हा पे ना बनाउब तो ना बनाउब, बता देत ही। वैसे एक हफ्ता तोहार पारी रहत, एक हफ्ता हमार पारी रहत, हमार पारी खतम होइ गया बा खाना बनावे का। अरे एक हफ्ता तोहार पारी रहत, एक हफ्ता हमार, तो हमार पारी खतम होइ गया, तोहार खतम भया? अबे हमार खतम भया, समझू कि ना? अबे हमार खतम, आज चलत ना रही, रोज हम ना बनावत रहे, आज हमार खतम होइ गई पारी। आ जौन 3 दिन जौन आटे बैठक लै ली रहो, बीमार होइ गई रहो, उ जौन बनाए रहे, उ? उ अगले वाले हफ्ता में जोड़ देब ना, मगर अब की हम ना बनाउब, गर्मी बहुत ज्यादा पड़त बा। अगले अगले हफ्ता में ना जुड़े, ओका यहीं बनावा, समझू कि ना? इस तरह नहीं होत, अपना चला जान जान बैठक लैला, हम चली जौन आ खाना बनाई। जान के बैठक ना ली रे, तबीयत खराब होइ गई तो का करी हम, बतावा? ऐसे तोहार सब जनी के तबीयत खराब होत, जब काम करे का आज ये टाइम ना तबीयत खराब हुई। हम जान के कला करे रहे हैं? कई सकत हूँ ना, कोनो भरोसा ना है ना। तो हमसे लड़ा ना ढेर के, हमार दिमाग ना खराब करा, ठीक बा? जितना कहा थी उतना करा। तोरे अंदर दिमाग को है? का हम बिना दिमाग के ही का? हमका तो ना लागत दिमाग है। तो कैसे समझ ले हमरे दिमाग ना बा? बस ऐसे समझ लीन है, जौन काम कहा ओका उल्टा कई जावत हो। तोरे हियाँ के मनइवे सब उल्टा बाटेन तो का करी, उल्टा कमो हो ही जात है। हमरे हियाँ के मनई उल्टा है? हाँ, जब से आए देखत ही। बहुत देखत ही आ, ज्यादा हमरे हियाँ वाले आदमी कुछ बोलू ना, बता देत ही। नहीं त का करबे, का हुआ, तलाक दे देबे का? तलाक ना देब। तब? हियाँ से भेज देब नैहरे, जाऊ वही नीक आदमी बाटेन, वही रहू। एक बात बताई, बियाह के आई, ठीक बा, नैहरे जाके तो नाम ना लिया है। हम कहते गचर गचर ना कर, हम जाए दा हंसिया लगावे करते, तय दा कुछ ना कुछ बोल देती है। एक सुबेरे से आए बाटे, ये इतनी घास काटे बाटे, अब भैंस हुआ कब से बोलत बिया। हाँ, तो हमरे गर्मी नाहीं लागत है, हम बैठा रहे, अब भैंस बोलत है तो ओका लइया बाल के खवावा या चरी तो है। तो हाँ, तो काटे होते तो लई जाए, रख दी, तो अपन उते तो बलते हैं। हाँ, ना ले हंसिया काट ले। हम ना, हमरे हाथ में चिरोल लई जाए। हाँ, चिरोल लई जाए, उर्द निरावे के पड़ा है, का देखात नहीं, बस वही घर में जौन आटे पाउडर क्रीम लगाए के पड़ी रहा। के कही सो का उर्द बोए, उर्द के दाल हमके नहीं अच्छी लागत, हम खाइत ना है। जब तू खात है, बोए बाटे तो अपन करा, ठीक बा? केथक दाल खात? अरहर के दाल खाई थे। हाँ, तो अरहरियो बोल लिहू, खरीद के ना आए, बताए देत है। कैसे ना आए खरीद के? अपने अरहरी खेत ना बा, अरहर ओरहर बोई ना जाए, ठीक बा? कैसे ना आई बा खेत? कबो खेते बारी गई बाटू कि देखती नहीं बाटू? तोरे 52 बीघा खेते बा कि जब देखबे करब हम? ज्यादा गचर गचर ना करा, जा चुमारे खाना बनाओ ना, ठीक ना होई, बताई देत है। खाना तो ना बने आज, चाहे जोन हो जाए, ठीक बा? जाती बगिया में अपन हवा लेब हम बैठ के। जा, हवा ले, तोहका हवा लेवाई थे। आवत है वहाँ तोहार बोरिया बिस्तर बनवाई के भेजवाई थे नैहरे। टेंशन जिन ले। हमरे प्यारी दीदी है रे, भैया रे, आप सब देखेन, हम यहीं बैठ के वीडियो शूट करे या गुन्नू पापा पे घास काट के गएन है, तो बगिया में शूट करे, मगर इतनी ज्यादा गर्मी पड़ती बा ना, 4-5 मिनट के वीडियो बना एकदम परेशान हो जाए होत है। हम तो देखत ही पसीना पसीना होइ गए है इतनी देरी में। तो अब बगिया में ही निकले, आप सब वीडियो में देखबे बहन कि हम जाती बगिया में हवा ले, तो आप सबको दिखावत ही अपन प्यारी सी बगिया जहाँ हम गए हैं। वो सब तो चला गए हुआ अंदर पंखा के नीचे, तो हम पंखा के नीचे ना गए। काहे के ना गए हैं? गरम गरम हवा देत बा, कूलर पंखा सब चीज गरम गरम देत बा हवा। तो यह हमार प्यारी सी बगिया, जहाँ नींबू लाग बा, इधर या अमरखा बा, इधर इतना बड़ा सारा अमरख होइ चुका बा। अबे एक दो दाम फरा बा, तो ना फरा बाटे अमरख। इधर बगिया में आप सबका हम बैक कैमरा से देखावत ही अपने खिया के बगिया। अबे पूरी बगिया ना बना बाटे, थोड़े थाड़ बगिया बा, मगर हम अपने पापा से कहे, इनके पापा अपने घरे के पीछे मतलब बगिया के इधर आमे पेड़ ओड़ लगा दे, जहाँ की गर्म टाइम में निकल के बैठे में अच्छा लागत है। या हियाँ बहुत सांपो रहत है। पहुँच गए अपने बगिया में हम। या इधर उहो नींबू पेड़ या, ई का बा ई, केथक पेड़ या? जौन कड़ी पत्ता, कड़ी पत्ता के पेड़ या। पापा हमरे बहुत खाते हैं का कड़ी पत्ता। और इधर सूरन बा, आमे पेड़ उधर बाटे, तो उधर घाम लागत बा, तो उधर हम जाब ना। घाम गर्मी बहुत ज्यादा तेज बा, जब तक घामे बच जाए तबे तक। तो जाते घरे, जहाँ सब बाटे।